काका, कल्हियाँ एक ठी भइया खातिर बियाह पठाए रहेन है, कुछ जवाब नाहीं दिहा। लड़किया मैट्रिक तक पास यह है और नीक सुंदर यह है, देबो लेब करिहैं। कवन मेर का बियाह हमरे बेटवा के पठाई दे रहा? तुका हमरे हैसियत के अंदाजा अबे नाहीं बा। भाई तोहार पढ़ लिख के सरकारी इंजीनियर होइगा, मने ओके महतरिये तो नाहीं बा, और तो घर में कौनो चीज के कमी है नाहीं। घर दुआर सब हमार बना चुना है, नवा मकान और बनवावत ही। और दूसर बात यह, इतना सुंदर हैंडसम लड़िका का उ का जनी कौन मेर के बिटिया तू पठाए रहा उड़ के कूड़, और कुल 10वीं तक पढ़े बा उ। लेनो देन में पूछेन तो कुछ ज्यादा विशेष नाहीं, 5 लाख एक ठो गाड़ी दिए कहत हैं। अब हमरे हैसियत से परे है, समझत हा? जे हमरे मन के दे लिए, अब बिटिया परसिंद रहे, मुँह मांगा लेब हम, तब जानी ला कि बियाह करब नाहीं ना करब। अरे काका, एक कार और 5 लाख रुपया कैश, घड़ू, अंगूठी सब दियत हाँ, इतना कम बा? अरे भइया, सरकारी इंजीनियर के मतलब जानत है, बहुत बड़ी हस्ती। ठीक है ना, हमरे स्टैंडर्ड के हिसाब से बियाह करब, नाहीं ना करब। ठीक है, और ऐसा ऐरा गैरा नत्थू खैरा बियाह हमरे यहाँ पठवा ना करा। अच्छा ठीक है काका, कौनो बड़ी पार्टी मिले त पठाइब, नाहीं कौनो बात नाहीं। ये सब सोचत हैं कि ऐसे कौनो अंट संट बियाह कर लेब, लेकिन अपने बेटवा के बियाह करब, दुनिया देखे इतना दहेज मिले, ट्रक के ट्रक सामान और पेटी भर के रुपया और बड़ी के कार। ऐसे थोड़ा करबे इंजीनियर लड़का के बियाह। सुनत हा भइया लोग, इनके लड़िका इंजीनियर का होइ गया है, हवाई जहाज बनाए दें। ये ऐरा गैरा बियाह नत्थू खैरा न करिहें। अरे हम आप सबका बताए दी, वीडियो में बना रहा, देखा इनके बिटिया के बियाह से, बेटवा का है, सॉरी, सेंत में होए, सेंत में। बिटिवा, ए बिटिवा, बिटिवा, ना जाने कहाँ हमारी बिटिया सबेरे सबेरे घूमे लागत है। हम एसे बड़ा परेशानी है, है नहीं तो सहिना भात कुल बनाए के तैयार कइ देहन, लेकिन एके कहूँ अता पता नाहीं बा। अरे बिटिया बेटारा वहीं बियाह गवन करे लायक इनके उमर भय बाटे, इनका हम केतरा समझाई, इनके समझ में कुछ ना आवत। आपन काम बूत सीखा, घर के काम काज सीखा। तोरे बाप केतना रुपया नाहीं है कि लगे हैं राजा दैव खिया का यही है। तोहार बाप दुखिया गरीब हैं, लेकिन के समझावे? आप सबका विश्वास न हुए, हम अपने समझ में अपने बिटिया कुल गुण ढंग सिखावा चाहित है, लेकिन मैट्रिक पास कैली, मैट्रिक के बाद अब आई हैं घरे पेंटिंग सीखी। अरे वो का कहा जात है, जोने पेंटवा कीन जात है, पेंटिंग, पेंटिंग सीखी, कंप्यूटर सीखी, पार्लर सीखी, ना जानी का पार्लर के कोर्स में। आजकल के मेहररुए हमें पागल ही लागत ही। अरे एक हम सब ही कि कब्बो पार्लर के मुँह ना देखे, लिपस्टिक बिंदी लगाए बढ़िया चमकत यही, लेकिन इन्हन का के बतावे, का बताई। बिटिवा, चल ये री। का है अम्मा, काहे तू चिल्लात रहत हो? हमरे ई ना समझ में आवत कि पूरे गांव में सबके अम्मा खूब मीठा मीठा बोलत ही, हमरे अम्मा काहे गला चीरे रहत ही, हरदम गला फाड़ के चिल्लात हो। तुहका हमार बोलब चिल्लाब लागत है, हैं? एक बात बतावा, सबेर होत कहाँ चल दियत हो उठ के तू? तोरे ई ना समझ में आवत है, हैं? महतारी यही तोहार हम, तोरे भलन के लिए बोली थी। रही बात, कौनो कारण होए तब चिल्लात यही ना। सब कई बिटिये अपने अपने घर में काम करत यहाँ, अपने महतारी के साथे हाथ बटावत यहाँ, वह बिटिये आराम से यहाँ, कौनो तकलीफ नाहीं है। और तू यह हाल के है। ए माई, कुछ ना, हम तो मजाक में कहत रहे, तै सीरियस काहे हो जात है? बात बताओ, गए रहे अपने सहेली के लगे, अंजलिया से बात करत रहे। अंजलिया हमार बड़ी नीक नीक बात करत है, हमका बहुत मजा आवत है। जब से ओसे बतलाए नाहीं ले, तब तक हमार मन नाहीं भरत। बिगड़ी तो जात यहाँ का अंजलि और का सुनीता, सब तुम्हें बर्बाद किहे डारत हैं। ई कवन कपड़ा आए तू पहिरे है? ई कौनो कपड़ा पहिरे के तरीका है? नीक नीक सिलवार सूट पहिरत रहू, अब सलवार सूट नाहीं पहिरतू। अब यह फिराक, मैक्सी, पता न का का गाउन पाउन लाया है, एका पहिर पहिर देखावत यह। ई नीक कहे माई त, उनके महतारी कहे कि अंजलि और सुनीता संगीत का देखे बिगड़ी जात यहाँ, और हमार माई कहे उनका एक दूसरे का इल्जाम लगावत रहा, अपने अपने लड़कन के गलती न लेत जाओ। चला, ई सब तो बात याटे, सबे कहत है, ऐसे ना होत है। उनका हमें हमार बिटिया खराब लागत है, हमें उनके खराब लागत है, एके सबके ना है। हम बोलावत काहे के रहन, आज तुका देखे वाले आवत हैं, चाहे अंजलि और सुनीता का फोन कइ दा, अइहें तोका तैयार कराए के देखवाए देइहें। और दूसर बात यह है बिटिया कि बहुत बड़े घर से आवत हैं, तनी अच्छे से व्यवहार किहो। हमें तो यह डर है कि हम सब गरीब ही और वह अमीर हैं, तो वह सब कहूँ तुहें नापसंद ना कइ के चले जाएं। तनी ढंग के कपड़ा लत्ता पहिर ली, मैक्सी गाउन ना पहिरू। अरे माई, ते नहके परेशान है, ऐसा कौन सा लड़का है जो ना आवे और देखे संगीत का और देख के छोड़ के चला जाए? ऐसा तो आज तक ना भा। ए माई नहीं के, अबे तक तुका केका देखाएन जो नापसंद कइ दे? ई पहिला बियाह है, कहत हैं वैसे बड़े लोग हैं, इंजीनियर है लड़का, सरकारी नौकरी से है, बापा उनके बहुत बड़ा ज्योतिष पंडित हैं, तो बहुत सोच समझ के बात किहू। अगर लड़की लड़की पसंद करिहें तो हमरे बिटिया में कौनो कमी ना है। और जब दाना दहेजा के बात करिहें तो दान दहेज तो हो सकत है कमे हुए। अरे दाना दहेज सेट हो जाए माई, तू टेंशन मत ला। अच्छा तो जल्दी जल्दी चला, तैयारी करा। ए माई तू चला, हम अंजलि और सुनीता का बोलाए लेई थी। चली हम तैयारी कइ ली, खटिया वटिया बिछाए देई। लोगवा बोलिया, लोगवा बोलिया बोलई अब का करी, जब मैं भइलो 12 बरस की, बाबा केहले बियाहवा अब का करी, बाबा केहले बियाहवा अब का करी, लोगवा बोलिया बोलई अब का करी, जब मैं भइलो 16 बरस की, जब मैं भइलो 16 बरस की, राजा मांगई गवनवा अब का करी, पिया मांगई गवनवा अब का करी। जब मैं भइलो 18 बरस की, जब मैं भइलो 18 बरस की, राजा लाए सवतिया अब का करी, पिया लाए सवतिया अब का करी, रे लोगवा बोलिया बोलई अब का करी। अब हमार बियाह होइ जाए, चली जाबे बड़े घर मा। हाँ, नहीं तो माई हमार नहकई परेशानी बा कि ना करिए। अरे, ऐसा जलवा बिखेरब ना, ऐसा काबू मा करब उनका कि वही का जनिहैं। चली देखी, दुल्हा हमार आवत होइहैं, हम्मे देखे अंजलि और संगीत का मैसेज, सुनीता का मैसेज कइ दी। संगीत तो हमरे नाव बा। ए बप्पा, चलत त वहा लड़की देखे, लेकिन बताए देत है, निक्का समझाए देत ही तुका कि दान दहेज ढंग के तय कइ लिहा। हमें इंजीनियर बने में बहुत रुपया लाग है, बहुत पढ़ाई में खर्चा भा है, कुल पैसा दहेज से निकरि आवे जितना लगाए हा, फिर बाद में हमें ना कहा कि कमाई के सार दिहे ना, कमाई के सार दिहे ना। अरे, जितना तू खर्च किया बियाहे में लइ ला, ओकरे बाद जौन हम कमावे आपन ऐश करब। और दूसर बात यह है बप्पा, ई ना कि लड़की सुंदर ही कामकाजी है तो तू हाँ कइ ल्या, बिल्कुल ना हाँ करे के है। ए बेटवा, तू नहकई परेशान हा, हम ऐसे लट्टू होए वाले ना हुई। हम बहुत बियाह देखेन, तोहार कम से कम 2500 लड़की कैंसिल कई चुका ही, लेकिन हम फंसे वाला ना ही। हम बिना दान दहेज के ना लट्टू हो जाबे, समझे कि ना? चला देखी कैसे है, लेकिन ई बियाह तोहरे मौसिया के अगुवाई मा है। एक चीज कहे यहाँ, समधिनिया बड़ी धांसू है। अरे बप्पा, हुआँ लड़की देखे जात हो कि समधिन देखे जात हो? तू अपने जुगाड़ में हर घड़ी रहत है, समधिनिन पर न लट्टू हो जा तू। अरे वो बात ना है, समधिन धांसू होए का मतलब अगर महतरिया धांसू है तब बिटियो धांसू होए। हाँ, वो बात अलग है, अगर अपने महतारी के परी होए तब ना। देखा, तू कैसे हा, हम कैसे ही। हम अपने मम्मी की तरह सुंदर ही, और तू कैसे हा। अच्छा, चला, जल्दी जल्दी चला। हमरे बिटिया के देखे वाले आवत हैं, खटिया वटिया बिछाए दे, बिटिया हमार तैयार होत ही, उनके सखी लोग सजावत ही, उनका पार्लर के कोर्स तक किहे हैं तो सजावत ही। आ हम राह अगोरत ही अपने समधी के और दमादे के। कहत रहे लेडीज नाई है, बात ये लड़कवा के महतारी नाई ना, और चाची पितियानी के देखे खुश रहत ही। हम उ कहे लेडीज लोए ठीक नाई है। आ जब मर्दे मर्द ही है ना तो फुसिलावे में ठीक रहे। बात ये हमरे दान दहेज दिए के हिम्मत तो है ना। अब लड़का सरकारी इंजीनियर है, फ्री में तो कहीं ना ले, हमारे घर दुआर देखते हैं सब केउ, अतना हमरे कुछ बा ना। बिटिया अगर पसंद आइ गए, हमरे दोनों जने के ऊपर फिदा होइ गए, माई बिटिया पा तो बियाह होइ जाए ना जाए, का करी फिर कौनो गरीबन खिया देखब। आओ समधी जी, आओ, आओ, बैठा, बैठा। प्रणाम करी थी समधी जी। खुश रहा, बनी रहा, खुशहाल रहा। माता जी का प्रणाम हमहू करी थी। अरे खुश रहा भैया हमार, बने रहा, जुग जुग जिए। और कहा समधी जी, का हाल है? आवे में कौनो परेशानी तो ना भय रहता में? अरे ना ना, कौनो तकलीफ ना भय, आपके घर के रहत तो बिल्कुल स्वाजी नहीं है, कौनो टाइम ना लाग। गाड़ी बुक करे रहा भैया, तो वही से चले आन झट से हम सब। हाँ, सोझे हमरे यहाँ के रहता सोझे है आपके यहाँ से। हमार जीजा बतावत रहे हैं कि समधी जी बड़े दिलदार आदमी हैं, अगर सही से बात बन गए तो रिश्ता बहुत अच्छे घर में तोहार हो जाए। अरे अब जवन मिश्रा जी बताएं उ तो ठीक है, लेकिन आपके पांड़े जी ना देखात हैं। का बताई समधी जी, जब आप कहें कि हम जेंट्स जेंट्स अउबे, तो हम कहे कि हमहू लेडीज लेडीज देखाई देबे, तो हम ही माई बिटिया ही और दू ठो बिटिया का सहेली यहाँ। अब उनका तनी नौकरी ऊपर जाए के रहा है, हम कहे जा चले जा, जब बात बन जाए तो अगली मुलाकात पा उनका सामने लावा जाए, मिलवावा जाए आपसे। हाँ, हाँ, ई तो बहुत बढ़िया किहू, बहुत बढ़िया किहू। कौनो बात ना, देखइन का तो बाय, और देखे में का, जैसे आप सुंदर सजुग यहाँ, ऐसे बिटियो तो हुए आपके। गई भैंस पानी में, पिताजी के नजर पड़ गए सुंदरता पर। जौने जजमानी में इनके सुंदर जजमानिन मिल जात ही, उनके घरे ये दक्षिणा नाई लेते, और लेबो करत तो वहीं कुल धई के चले आओ जजमानिन के लगे। अब हियाँ तो बेटवा के बियाह करे आए हैं, पिताजी का मिल गए धांसू समधिन। अरे समधी जी, तो आप हमार सौभाग्य है कि आप जैसे दिलदार इंसान हमरे दुआरे आए। बिटिया हमही का परी बा, अपने पापा का नाई परी बा। काहे से कि वह पातर पातर हन, एकदम हड्डी अस, आ हम तनी खाए पिए पुरहर, मतलब भर के ही। चाहबो करी, तनी गुलगुल रहे के चाही मनई का, निस्ता हड्डी नाय नीक लागत। सुने चला हमरे बाप का, आए हैं बेटवा के बियाह तय करे, हियाँ समधिन का गुलगुल हियरत हैं। अच्छा तो आप बैठे, हम पानी पत्ता ले आई और बिटियो का बुला के लाई। ये बप्पा ए, ई कौन बात या तोहार है कि जहाँ पहुँचत है तहाँ जुगाड़े में बाज जात है? ई का बाटे कि समधिनिया नीक ही तो बिटियो नीक होए, फलाना होए, ढिकना, ई सब कौनो बातचीत करे के तरीका आय तो है? हियाँ आया बियाह तय करे बिटिया के साथ है कि समधिन का पटियावे आया है? फालतू वाली बात करत है। अरे बेटवा, तोहका शुरुए में बताएन कि हम समधिन के ना, इनडायरेक्टली बिटिया के बारे में जाना चाहित कि बिटिया महतारी के तरह है, तो जवन सामने देखत है ऐसे नहीं है, और बाप के तरह है तो समझा डाउट में रहे ना। अच्छा तो कौनो बात ही रहने, लेकिन बहुत ज्यादा समधिन के मुँहे पर ना हाँ कही दिहा। अरे ना ना, तू बेफिकर रहा। अरे माता जी, एक काम करें कि पानी पत्ता बाद में लावें, पहले लड़कियां हमें दिखाई दें, काहे से हमें मीटिंग में जाए के है। अच्छा तो भैया, पहले हम बुलाइन देत है, आपका जौने से सुविधा रहा है। अंजलि, ए सुनीता, ला संगीत का, बुलावत हैं सब। आहा, बप्पा का हम कहते रहन, दुल्हनिया तो बड़ी टॉप का है भाई। अब कैसे हुए मामला? देखें समधी जी, यह बिटिया है बिचवा में जौन ठाढ़ी, बगलिया बगलिया वह कै सहेली हैं। बाबूजी नमस्ते। नमस्ते जी। हे बप्पा, संस्कारी जान परत अहै और सुंदरी बहुत अहै बप्पा। ऊ तो देखते ही बेटवा, सुन्नर मुन्नर अहै महतरिया के ना। कुछ कहत हा समधी जी? अरे ना ना समधी जी, परेशान ना हो, हम कुछु ना कहत ही। हम कहे लड़किया आपे का परी बाय, बिल्कुल छापा उतार। हे बप्पा, जल्दी से तू जा बहरी और हम थोड़ा लड़की से बातचीत करी। आजकल बिना बिटियन से बात किए बियाह ना हुए का है। हाँ दूल्हे राजा, हम सुन लेहन, जाइत है हम सब एक दुआरे के समधी जी से बतलावे। तू बिटिया से हमरे बतलाए ला, डोल जाइत है हम सब। बातचीत कइके तय तमाम कइला। आजकल उ जमाना नाय बाय कि हमरे सबका बिना दिखाए बियाह हो जात रहा। आजकल तो देखी देखा, बतलाई बतलावा, सब हो जात। एक दूसरे के फोन नंबर अम्बर ले लिहा, तब जाया। देखा समधिन जी, अपने जगह पर सब बात ठीक है, उचित है, लेकिन एक बात हमहू कहबे कि लेना देन हम कंफर्म किहे चलत ही, कैसे बेटवा के सामने कंफर्म हो जाए हमरे, नाहीं कहे कि बप्पा तू मांग्या ना है। एक ठू तो हमका कार चाही, जवन 15-16 लाख मा हुआ है, और कुछ ना तो 20 लाख कैश कराए दियो, अंगूठी चैन लड़का का, घड़ी, और हमहू का अंगूठी चैन चाही, और समधिन का तोहरे अंगूठी चैन, और एक छोट बेटवा हमरे बहू की एक अंगूठी, एक बिटिया का, और ज्यादा कुछ ना। अब एसी फ्रिज कूलर के बारे में तो कहइ लायक ना है ना। दुई एसी दे दू, एक हम दुई परानी सोइबे, एक मा ये दुई परानी सोइहैं। ऐसे कइ दू फर्नीचर वर्नीचर थोड़ा दामी। समधी जी, तुहें का बताई कि हम इतना कैसे देबे? हमार घर दुआर औकात आप देखत हा। अरे मम्मी, तू परेशान न हो, सब हो जाए। ऐसे कैसे सोचत हा? घरे से केहू दहेज देत है? हमार पापा कमात है, सब दे उठे। ई कैसे कहत हा तू? ए मम्मी, जितना कही उतना समझा। हमार पापा देइहैं, कहत रहे हमसे, जवन मंगिए मुँह मांगा देबे, हमार बिटिया बस बड़े घर मा पड़ जाए। अच्छा तो ठीक है, अब तू बतलाए ले फिर लड़का से, हम सब जाई। ए जी, तू बड़ी सुंदर या, तुका देख के तो हमरे मन मा लड्डू फूटी गा। आप कौन कम हा, आप तो अच्छा खासा हा। हाँ, हमहू थोड़ा स्मार्ट ही, सब कहत है इंजीनियर ही, सुंदर ही, सरकारी नौकरी है हमार। हम तो ई मान लेहे ही कि अब शादी करब तो तुहिन से करब, नहीं ना करबे। ई तो बहुत अच्छा फैसला आप लेहे, आप हमका पसंद हैं। हमका आपो बहुत पसंद ही हैं। ए जी, हम का बताई, थोड़ा सा हमरे पापा के हाथ तंग रहत, लेकिन कहे हाँ दे देबे, अब आपके पापा के डिमांड है तो। हाँ, उ सब तो बाद के बात यह है। पहले तू हमका अपन फोन नंबर द्या, हम तोहरे बिना अब ना रह पउबे, जब से तुका देखे ही। अच्छा ठीक है, नंबर ले ला हमार। कितना पढ़ी लिखी है वैसे? अरे हम एलएलएमपी पास यही और ब्यूटी पार्लर, पेंटिंग और कंप्यूटर ड्राइंग सब सीखे ही। अच्छा अच्छा, तब तो बहुत अच्छा है। चला, ज्यादा देर हम ना बतलाबे, लेकिन जाइत है, बप्पा हुआँ रोडे पे खड़ा इंतजार करत हैं, कहीं गए तो लट्टू हो गए, लेकिन अब्बे हम फोन करबे थोड़ी देर में, मीटिंग खत्म होए तो। हैं, हे हमसे बात जरूर कैलहू, तोहरे ऊपर हम फिदा हो गए। ठीक है जी। भैया बहनी लोग, हम का बताई तुहें, हमरे बिटिया के बियाह तय हो गया है, लेकिन बड़े घर का है वैसा, देखा आए रहे, पसंद तो कैले हैं, लेकिन का बताई, कितना दिन का पसंद किए हैं, जब ना पूर कर पाइबे डिमांडिया। आजकल तो दाना दहेज के मामला है ज्यादा, अगर दहेजवा ना दे पाइबे उनके मन का, तो कैंसिल कर देइहैं। हमार बिटिया ना जानी कौने दम पर कहिस कि हाँ मम्मी, सब दे दीन जाए, सब दे दीन जाए। ला पूछी तनी कौने बात का कहिस। अम्मा, ए अम्मा, कौने टेंशन में हा? टेंशन में रहबे करब बिटिया, हमें तोहार बात नाहीं समझ में आई कि तू कौने दम पर हाँ हाँ करत चली गयो कि हाँ यह दे उठे, वह दे उठे। हमरे तोहरे तनी औकात ही, खेती बाड़ी घर दुआर अपनो बिकाए जा तबो तरह न दे पाइबे। अई बियाह कैंसिले जानू, बहुत खुशी ना मनाई। का कहत है कैंसिल? हम कही थी बियाह यह हुए, और देखियो कुछ बिना दिहे हुए, हमहू का का समझे है। ऊ कैसे बिटिया? हम तुम्हें बतावत ही ना, अब आगे आगे देखे चला। आज बोलली कोयलिया काली काली पिया, अमवा के डाली पिया ना, अइहैं ससुर तोहार लइके डोलिया कहार, अइहैं ससुर हमार लइके डोलिया कहार, चली जाबे चुनरी ओढ़े लाली पिया, अमवा की डाली पिया ना। अब तो बोलली कोयलिया काली काली पिया, अमवा के डाली पिया ना। अइहैं जेठ जी हमार लइके बाजा मजेदार, चली जाबे पहिर चूड़िया में लाली पिया, अमवा के डाली पिया ना। अब तो बोलली कोयलिया काली काली पिया, अमवा के डाली पिया ना। अइहैं देवरा हमार लइके मोटर कार, पहिर जाबे पाजेब घुंघरुआली पिया, अमवा के डाली पिया ना। अब तो बोलली कोयलिया काली काली पिया, अमवा की डाली पिया ना। अइहैं सजना हमार लइके ढेर सारा प्यार, अइहैं सजना हमार लइके ढेर सारा प्यार। अब तो कहत है गलवा के लाली पिया, अमवा के डाली पिया ना। हमार माई नहकई परेशानी है, देखिए हम कैसे बियाह करबे, यही लड़का से करबे। हमरे बिटिया के खुशी देख के तो यह लागत है कि हमार बिटिया प्यार कर बैठी हुए लड़का से। हे माता रानी, हमरे बिटिया का दिल न टूटे, वही लड़कवा से बियाह हो जाए। रक्षा कियो महारानी। हेलो, हाँ हम बोलत ही, तोहार होए वाली दुल्हन। का कहत हा, बाजार चली आई? काहे? अच्छा, कपड़ा देले बा? और का देवे बा? सैंडल? हाँ, ठीक है। नहीं, हमार फोन ना आई, मम्मी के आए हमरे। हमका एक ठो आईफोन लेके शौक रहा, लेकिन का बताई, केहू हइये ना रहा कि देवाई दे। अच्छा, देवाई देबे? आवत यही है। ए हमार डार्लिंग, ई बतावा, तू शॉपिंग से खुश यहाँ कि नाय? एक आईफोन दिलाए देहेन तुका, दुई सूट, दुई साड़ी बढ़िया दिलाए देहेन, सैंडल देवाए देहेन, और तोरे मनपसंद खवाए देहेन, और लहंगा बियाहे वाला खरीद के देवाए देहेन। अब बतावा, कितनी जल्दी तू हमार दुल्हन बनत यहाँ? हमें तो आपके शॉपिंग बहुत पसंद आई और बहुत पैसा खर्च किए आप, लेकिन ई लहंगा जोन देवाए देहें, ए पा हमें डाउट जात है। काहे से कि अबहीं आपके पिताजी के फोन कल्हिया आवा रहा हमरे मम्मी के लगे, कहे ई ना सोचू कि लड़किया पसंद आइ गए तो हम बियाहवा मान ले। जब तक लेन देन फाइनल ना करबू, तब तक हम बियाहवा ना मनबे। अच्छा, ई कैसे वे कह सकत हैं? अब तो तुहिन हमार दुल्हन बनबू, चाहे दहेज लइके अबू और चाहे दहेज ना लइके अबू। हम तो बिना दहेज के शादी करबे, काहे से अब तुका हम अपने दिल में बसाए चुका ही। अच्छा जी, अगर अब आपके पापा कह दें कि उनके घरे वाले दहेज ना देत हैं, उनसे शादी ना करा, तब आप हमसे शादी कर लेंगे? बिल्कुल कइ लेबे, और ना विश्वास होए तो कइ के दिखाई दी। हाँ तो जान, हम तुसे यह कहा चाहत रहने कि हमार अम्मा कहत रही कि तू दहेज का तो हाँ हाँ कह दियो, लेकिन कहाँ से दीन जाए? हमरे माई बाबू बहुत गरीब हैं, ना दे पइहैं। तो आप अपने पापा से हमरे सामने अगर बात कर लें, यकीन मान जावे हम, तो हम आपसे बहुत जल्दी शादी के लिए तारीख निकलवा लेवे। अच्छा तो ठीक है, तू घर का जा, हम आजे संझा का फोन करबे, और ना विश्वास होए तो काल हम तोरे घरे अइबे और यह लहंगा पहिनाए के तुका विदा कराए के लेके चलबे। अब तो मान लिहू विश्वास, जा घर का। अच्छा ठीक है जी, हम इंतजार करबे। अब तो केउ दुनिया के लाग जाए, लेकिन शादी करब तो ये नहीं से करब। अब दान दहेज दें या ना दें, वो पिताजी का टेंशन है, लेकिन हमार टेंशन यह है कि हमरे पसंद के लड़की मिल गए, कामकाजी मिल गए, और तो और हमका समझे वाली मिल गए। ऐसे ज्यादा और का होए के चाही? हम यही लड़की से शादी करब। लाओ, हम घरे जाए के फोन कइके बताए दी, जौने हमार जान आराम से सोए, नाहीं यही टेंशन में सोइहैं कि तरह समनवो लइ लेहेन और बियाहवो नाहीं होता है। हाँ, अंदर अंदर गिल्ट फील करिहैं। का है गे बप्पा, कैसे बैठा हा? अरे बेटवा, हम ई सोचत रहेन है कि बियाहवा जब कराइन का है, तो जल्दी कइ लीन जाए। अब खा पानी बनाए के तोहार इंतजार करत रहेन, तो न होए लड़किया के घरा फोन कइके कहि दी कि ले दे के अगर इंतजाम उनके होए, तो अगले महीनवा में तारीख विचरवाए लेई। एक बात सुना बप्पा, उ बियाह ले दई के ना होए, उ बियाह अब फ्री में होए। काहे से कि उनके ले दे का कुछु ना, उनके बिटिया के फोन आवा रहा हमरे लगे, और हम वह लड़की से कइ बैठा ही प्यार, हम अब ओसे फ्री में शादी करब। ऐं, हमका तो कहत रहे कि बिना लेहे ना किहा, अब अपना का देखा। आप सब बतइहें कि का ऐसे होए के चाही? समधिन और बिटिया दिया के फ्री में बियाह कइ ले आई, अब हियाँ से दहेज के प्लानिंग। कैसा लगा वीडियो, कमेंट में बताइए।